हाँ बाबा। अरे चेला, आज कौनो मुद्रा नाहीं आवे चाहत बा। बाबा, बहुत आवे चाहता, लेकिन पहले मंत्र वंत्र जगाए उगाए ले। हाँ, हाँ चेला, ई तो बात सही है। मनाए दनाए ले भैया, सबका जाहिर कइ ले। कुछ गान भजन करबा तबै तो जागे मंत्र। का शुरू करी पहले? चाहे जवन कहा यार। हाँ, ये तो सबके सब खुश रहत है के। हाँ? बाबा, हमरे एक जने परेशान है, लड़की आई। बच्चा, यहीं पहले बैठा तो इस साइडिया में। देखिया, मंत्र ना शुरू तबे आई गए। हाँ, बैठत है। का भा बा? बहुत परेशान है, खेलत है। खेलत है? हाँ। तो बाबा। हाँ चेला। कहत हन केहू के लइया बगैर मंत्र वही जगाए शुरू कर दी, तब तक के लावे पैसन जगाए ले। हाँ, हाँ चेला, तब लग जा बच्चा, जा बच्चा, लिया के लेके आवा। हाँ, हाँ, लेके आवा बच्चा। दहिया जमाए भूत आओ खाओ रे, नन्ही नन्ही खोरिया में दहिया जमाए भूत आओ खाओ रे। अरे दही खाओ चाहे गुड़ खाओ, भूत आओ रे, नन्ही नन्ही खोरिया में दही। जिया बच्चा, जिया बच्चा। अरे चेला। ई तो बाबा बहुत जबर पकड़े का। अरे चेला, अब का पूछे क होए? देखा बाबा, हमरे बस का ना देखात बा। अरे ना तोरे बस के बात चेला, कौनो मंत्र लगाओ उल्टा। तब ना बस के रहा तब का बोलाया बाबा? अरे बैठा तो बच्चा, घबरा जिन, घबरा जिन। बताओ महाराज, के है हो? तो सरवा बोलते ही ना बाबा। अरे अब्बे चेलवा, आपन देवता लगाओ। आपन देवता? हाँ। कौन वाला लगाइबे बाबा? अरे लगाओ भैया। बाबा, ला तुहिन सवारी, बुलावा कौनो का, बुलाओ ही। अरे लहंगा करके मरी मोई, देख तो ये कौआ। बताओ। चेला। हाँ बाबा। ये तो गूंग है, गूंग। गूंग है? गूंग है। नाही, छल करत बा। छल करत बा तो दूसर मंत्र लगाओ चेला। अब तो हमार अवस्था कुछ आग जोर कम पकड़त चेला। अगरबत्तिया कहाँ धरे? अरे चेला, अगरबत्तिया तिही सुलगाई ब्या चेला। लावा मनाई तो ना। इतनी देर से लड़के बहुत परेशान बाटे। देखा भोजपुरी है कि हिंदी, काऊ पकड़े बे का सार मेस्तर पकड़े बा, हयुआ काली के है लश्कर। महाराज देखा, जल्दी जल्दी आवा अपने थान पवान से, बहुत देर होइगी भाई, बहुत परेशान बा। आइ गए, आइ गए। बोल कौन है टाइम? हाँ, चेला आइ गया। आ, चेला आइ गया? हाँ, अरे सरवा भाई। बराम, बराम। तेरी कौन बरम है? हाँ, ठीक है। अरे हमरे राम हो, ठीक है। दोगला ओगला तो ना होए। अरे बरम है चेलवा, चेलवा बरम। ई तो खुखरू अंडा लेत हमरी जान रे। खुखरू अंडा? हाँ। खुखरू अंडा लेबे? हाँ हे। तब का? बोल कैसे जाबे? हाँ, आवा खान चेला बताई। ए महाराज, आठव गोड़ गिरा था, आठव गोड़ गिरा था महाराज। बाबा, आठ गोड़ कहाँ होता है? अरे चेला भुलाए गे, चार गोड़। हाँ, वही कहा ना। हाँ। अरे चेला, अब तो अवस्था गड़बड़ होई गे बा, ऐसे निकलत है के भाई थोड़ा। भाग कैसे का होत है? ऐसे खेला थी। बस और कुछ नहीं बताए? नहीं, तब कहत रहे बाबा लेके आई। ठीक बा, ठीक बा बच्चा, अबे स्थान पे ठीक होई जाए बच्चा। देखा तो तनी, ए लाई ली काकरा से देख ले बाबा। अरे बोल जिन चेलवा, चेलवा बोल जिन। देखा। ठीक है बरम, ठीक है बरम, बरम ठीक है चेलवा। चेलवा ठीक है। महाराज, पुजवा काव काव लेबा? ना बोलत भाई, सार कहत बाटे त के और आए, के और आए? भाई और एक जने के पकड़े बा। जा लिया लावा, ये इकट्ठे देख ले इनके से। आवत ही वही है। हाँ। हाँ। आवै दा, आवै दा, आवै दा। चल बता। आई, आई, हाँ, चला, आई, राजू, ई तो सरवा बहुत गंडाइल बा। अरे मोरे राम हो। अरे चेला, हमार हाथ गोड़ कांपत है के चेला। नहीं, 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 भौजाई है, चुनरिया ले ले ना जाता। बोल, तै कौन है? बोल, इतनी देर से कहाँ रहे? अरे संभल बच्चा, संभर के। तो मारे अगरबत्ती ती झंड हो जाए बाबा। अरे, अरे, चेला। सरवाई तेरी। ए बाबा, देखत है? अरे, देखत है। अरे मोरे राम, बताओ अपन पूजा का लेबे, कैसे जाबे, कहाँ खाए, नारा खाए, खोहा खाए, बताओ सारे। परेशान। गंभीर बाबा है। अरे। अरे हमरे राम हो, का परेशान करते हैं महाराज? शांत हो जा, आराम से, आराम से। ए, ए चेला। हाँ। अरे कहो महाराज, मेहरारू को नहीं पकड़ा थन के बरम वरम हो। दिखाई दे। हाँ। अरे सार दोगला ओगला होए राजू, हम तो ना जानत रहे इतना दिन से बाबा। और दोगला बंद होई के चेला, अब ना हो जा। अरे वो दोगला ना है बाबा, तू भुला थे यार। दोगला ओगला कहबा ना, उठा तोरे ऊपर चढ़ बैठी। अरे तो ऐसे कैसे चढ़ बैठी हैं? अब्बे बलाए दे, वो घरवा का जाए तो बहन इनके सन के लाई बीते। नाहीं, नाहीं महाराज, उठा, उठा, थम के, थम के, थम के, उठावा उनका, उठावा, उठावा उनका। अरे हरदम देहिया के बोलाओ चेला। महाराज बतावा कैसे जाबा, काव लेत जाबा तोरे सन? आय? अरे हे, बुढ़वा परेशान जिन करा, बैठा। शांति रहा, शांत रहा महाराज, शांत रहा, शांत रहा। शांत रहा, चाहे जे हो महाराज, कैसे बतावा, का चाही तोरे सन, कैसे जाबा, कैसे ना, का करे, लड़कियों को परेशान करते हैं, आय? का चाही तोरे सन के? बोला। लपसी पूड़ी चाही। लपसी पूड़ी मिल जाए तोहका, बिहान सवेरे हो, तोहका ए चेला, हाँ। महुआ के लपसी ना मिले दिया भैया। महुआ के ना, चीनी चले? नहीं। हाँ। गुरे का। गुरे का है। नहीं महाराज। बेरा के दई दी, हमरे तलवा में बेरा के होत है। गुरे के महकत है। अरे, हाँ, चेला, सोन लागत है, सोन। ऐसा ही तो खुड़ खुड़ कम होत है के चेला, तबे वही सब कुछ रात नाय पौतन कब आऊं। अच्छा बाबा। चेला। हाँ महाराज। देखा, देखा चेला। लावा देख ली मैं। देखा चेला। हे शारदा भवानी, मैहर वाली माई जगदम्बा, आवा देखा तनी देर से, लड़किया बहुत परेशान बाटे, ने काव पकड़े बा राम, देखा ने, इन्ने, अरे एक सार दोगला पकड़े बा, एक ठे मेस्तर पकड़े बा। कहाँ का? हाँ? अरे अब का बताई, बताई देब तो बेइज्जती होए का। कैसे रतिया पकड़ ले है? अरे ई 12 बजे रतिया के जात रही अपने आशिक से मिले, वही सार घेर लेहे बा। हाँ, चेला, हाँ। कुल बताओ चेला, हमरे देवता में देखा नैहर का, नैहर का। अरे, ऐसे न हो, तार ऊपर चढ़ गई। अरे, हमरे ऊपर काहे चढ़ बैठे? हम ओकर काव ले, ओकर जोन ए, महाराज, थम क्या आराम महाराज? से, आराम से, हाँ। पेड़ बा, बैठा, पेड़ बैठा, बा, पेड़ बैठा, बा, बैठा, पेड़ थम बा, के। महाराज, पेड़ बा। आपन, आपन, पेड़ बा। आपन, आपन पूजा बतावा, तो सुन, अपने, अपने थाने पवाने चला, महाराज, देखा, छोड़ दा। ना छोड़ा। छोड़ दे का थई? ना छोड़ा। अरे तो सुन के मिले का लेत जाबा? लंगोटा खराऊ। ओहो बाबा मेहरारू लंगोटा खराऊ पहिरे थे। अरे भैया आज के युग में पहिरे थे चेला। हम ना जानत रहे। नहीं चेला पहिरे थे। अच्छा, हाँ। पूरे? हाँ हो। चला ठीक, तोहका लंगोटा खराऊ मिल जाए। हाँ, और का लेबा? ई तो मुस्कियात का जना। का पूछा? हाँ? रुक जा, इही चेला पहले ओका जब मनाई ले तभी माने, हैं? हाँ, चेला, हाँ, हाँ। चेला, चेला। ओहो तो बाबा, उ तो रह रे मुस्कियात बाटे, कुछ गड़बड़ बा का, कौनो और पकड़े बा का? देखा तो, सुमीरा के दाएं, मनावा खूब। ए, खबरदार से, हाँ। नकली है, नकली। नकली है? नकली है चेला, नकली है। देखिया ना, चाँद दे पिछुआ पेड़ों में पेड़ है, पेड़ है, पेड़ है महाराज। आगे। ऐसे गोड़ धरत है महाराज। बताओ तो ने कैसे जावा, पचरा सुनबा कि फिल्मी सुनबा, भजन सुनबा, का सुनबा? हाँ महाराज। बताओ। शांत हो जा। शांत हो जी महाराज। शांत हो जा। पहले नाचो तब जा। अरे मोरी बप्पा रे। पचरा सुनावा जल्दी। पचरा भाई की सुनाओ। और ये सबका एकदम खिलाए दो, जाए। अरे भैया कौन, ए महाराज, कैसे आवत पचरवा हो? शुरू करा बाबा, पुरनका पचरा, पुरनका पचरा चाही ने। हाँ। अरे निमिया के डारे डारे। अरे निमिया के डारे डारे। अरे निमिया के डारे डारे। अरे देवी तोरे बाही डोल निमिया के डारे डारे। अरे मैया छोड़े वही डोल निमिया के डारे डारे। ए महाराज, देखा हम होई गए पुरनिया महाराज, लम्बी दाढ़ी ना बढ़ाई। आगे आवा, आगे आवा। हाँ, अब सही बा। अभी चला ना तो पता लगा। अरे महाराज। ए मोरी माई, हे बाबा। अरे, अरे चेला, हम तो देखबे ना, हे महाराज। हे राजू, हम तो ई बिचवा में कब आ गए? गोड़े साथ जोड़त है महाराज। अरे, अरे। भाई महाराज। ई कौन है? ई कौन महाराज? अरे ओका तो बताओ। नारियल चुनरी लेबै। अरे मोरी माई, नारियल चुनरी कुल खतम होई, नवरात्र खतम होई। महाराज कहाँ रहे तू ए अब तक? चेलवा, हाँ। अरे यही में से दे दे चुनरी रे। हाँ। हाँ? चला ठीक बा, तोका नारियल चुनरी मिल जाए। और तोका का चाही? उड़न खटोला। अरे मोरे राम, अरे तो पूरा सर्वे करे लागा ड्रोन कैमरा की नाई। निमिया के डारे डारे, अरे माया छोड़े बही डोला, निमिया के डारे डारे। छोड़ दा महाराज, छोड़ दा। शांत हो जा, शांत हो जा महाराज, दाएं, दाएं, शांत हो जा, शांत हो जा, शांत हो जा। कमाई खाई जा महाराज। हाँ। धान ओन निरावे के बाद तो सब रोज परेशान के रहो, अरे कैसे बाबा, चली है? तो सरवा हमन के लखा तो ऐसे तेरे नहीं, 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 डरा ना बच्चा, डरा मत, भूत कच्चा हो जाए। अरे हम कहे, कहे मकई न होए। अरे भैया, ओका छोड़, जमाने आए ओका देख। तो सार, अरे भैया, एकदम नचा दे हमने का। बाबा, ई तो मुस्कियात बा, अरे ऐसा लागत। गजब सिटी मारे, सैया पिछवारे, गजब सिटी मारे, सैया पिछवारे, गजब। सास सोवै अंगना, ससुर जी दुआरे, सास सोवै अंगना, ससुर जी दुआरे, गजब सिटी मारे, सैया पिछवारे, गजब सिटी मारे, सैया पिछवारे। बैठ के महाराज, बैठ के। बैठ जा, शांति हो जा। बैठ के। देखा है बाबा। देवता लोगो, सब कने गाना और पचरा सुनाए दे। अब अपने अपने पूजा ले, अपने अपने स्थान पे चला जा सीधे सीधे। हे बाबा, देख, हे बाबा, तू तो राजू कंगन पहिरे है हो। अरे चेला, पुरानी स्थिति जनते है। अरे कहूँ गड़बड़ तो नाहीं करता, कैसे लेडीज कंगन आई तो? अरे चेला, चेला मिलता रहता है। अरे बाबा, हम जानते हैं, कहूँ गड़बड़ी ना करा करा। हे बाबा, इन्हने पचरा सुनाई भोजपुरी ना है, इन्हने जब कहा गजब सीटी मारे, सैया पिछवारे। अरे चेला। अरे सारे नोही मकई रहे न, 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 हमें लागत रहा ना। हे भैया, हे महाराज, अब तू सब शांत हो जा, तोहार नरियर उनका चुनरी मिल जाए, तोहका लपसी सोहारी मिल जाए, और तोहका काव कहे रहे भुलाए गए बाबा, इनका काव चाहिए? जायफल, जायफल चाहिए तोहका? नहीं, फिर से बताओ। बतावा महाराज, फिर से तोहका काव चाहिए? लंगोटा। अरे, तो है। खराव लंगोटा, इनका उड़न खटोला चाहिए। चला ठीक बा, मलकिन अब इनका सुन के लिया जा, बाबा भभूत दा, सब एकदम ठीक हो जाए। ओकरे बाद अपन गोड़ धई के दक्षिणे उक्षिणे दई के लइके चली जाए। ए, थोड़ तो लड्डू दे दे चेलवा। दई दे, दई दे, ला दई दे। बच्चा, बच्चा ला। अब आज के बाद जाऊ ना वहाँ, ठीक बा? सिर्फ 7 दिन, ठीक बा? एका गौखा में धई दू, और अगरबत्ती सुलगाई के तब उ लड्डू खा जा। खुश रहा बच्चा। शांति, शांति, शांति बच्चा, शांति, शांति बच्चा। जा बच्चा, तोर सबके कल्याण हो, तोर अब ना, इनका बाहर जिन जाए दू मलकिन, हैं? हाँ, अब एनहु जिन जाए दू, ना देख ला, तनी निक्के निक्के पतोह राजू, तोहरे सन लइया कहीं टहरावत 12-12 बजे राती के। हो बाबा। अरे चेला, ऐसन डांजर भूत मिले ना रे, हम तो कई महीन के चापे उल्ट जाब। राजू, कसम से बाबा ना। हैं? आई राजू, हरिया वाली जो हमरे ऊपर है, हमार जियरा सुखाए पाते चढ़ी हो। अरे चेलवा, अरे जब हमें पेड़वा में चापे से मारते, आधा जियरा निकल चुका रहा। लेकिन बाबा ना, ऐसा ना हम कबो पाए रहे। अरे चेला, ई तो हम तो बहुत ऐसन हाल में पड़ गए। अरे हम तो कहे आज जान रहे कि न रहे, यहीं पे आई गए चेला। चला बाबा, एक ठे गाना कौनो सुनाई दे, अपने सुन चली अब, हैं? हाँ चेला, हाँ चेला, कौन गाना सुनबा चेला? चाहे जौन सुनाई दे, रेलिया बैरन वाला, चाहे जौन। रेलिया बैरी पिया का ले जाई हो, रेलिया बैरी पिया का ले जाई हो, रेलिया। जौने टेसनवा पिया मोर गईले, जौने टेसनवा पे पिया मोर गईले। पनिया पर हाँ, देर होत है अब चेला। चला वो। होई गया काम भरे कने चेला, कौनो तरह जान बची आज। जान ला दुनिया पैसा दे, जान ला सोना चांदी दे, अरे, मलकिनिया दे। अरे शाबाश चेला, एकदम चला उठा चला, चला कठार बनवाई ले। अरे बोला जी। रात पहिर के, दिन के ना। अरे दिन के पैसा लूट लेइहैं। हाँ, चला। चला हो।